बच्ची, हमार तो जीव बैठा जात है कि न जानी इतना देर से दुलहिन का हेरत ही, कौने गाँव मा हा तू, पता ना, गलत गलत गाँव मा तो भंछावती नाई ना, तुका कुछ पता नाई ना। अगर वे भागिन के गए होइहैं तो कहूँ दूर भगिहैं, एतरा नगीचे ना भगिहैं। अम्मा हो, तू दुखी ना हो, हम बिना कौनो जानकारी के हियाँ तुहे ना लइके आएन। अब पहिली बात तू भौजी के भागे वाली बात ना कहा, भौजी भागी नाई ना, भौजी का भैया भगाए हैं, समझू? बहुत बड़ा कांड होइगा है जब तू अपने नैहरे चली गए रहू तो। ई का कहती है बहिनी, हमार बेटवा पतोहू का घर से निकार दीस? हाँ अम्मा, ऐसन बात या। जब तू और पापा चले गया हा, तो भैया भौजी का बहुत मारे हैं। भैया फोने पर कौनो मोहिनी नाम के लड़की से बतलात रहे, तो भौजी सुन लेहे रही। तो भौजी पूछी कि केसे बतलात हा? कहे हमार ऑफिस के दोस्त है। तो वह चुप होइ गई। फिर वह कही हम तुका एक ठो खुशी शेयर करत ही। तो कहे कि का वा बतावा? तो कही कि हम ना महतारी बने वाली ही, तू बाप। तो भैया कहे नाही, हम्मे इतना जल्दी बाप नाही बने के है और तू एह लड़का का खराब कइ द्या। तो वह कही नाही, हम ना करबे। बस यही बात पर भैया उनका मारे हैं, कहे कि हम बाप नाय बना चाहित अबहीं, वह तोहरे जैसे गंवार से, गरीबे के बिटिया से। तोहरे जैसे बीबी तो मेज कुर्सी जैसे पड़ी रहत ही रईसन के घर मा। हम एक कंपनी मालिक अही, हम ऐसे लड़की के साथे नाय रह सकित। ई सब बात हमार सहेली सुनती रही, हमका हेरत हेरत घरे आए रही उ, तो उ छुप गए रही। फिर जब भौजी, हम कॉलेज से आएन घरे, भौजी नाय मिली, तो हम हेरे लागेन, तो हम पूछेन सबसे, तो उ बेचारी आए के हमें बताइस, कहिस कि तोहरे घरे आज बहुत लड़ाई झगड़ा भा, हम तोहरे लगे आवत रहेन तो हम सब सुन लेहे रहेन। ई सब कांड भा, तब भौजी घर छोड़ी ही। अब भौजी भटकत भटकत हियाँ आए के पहुँच गई। तो इनके गाँव के एक ठी गरीब इंसान है, जे शरण देहे है, उनके महतारी है बस। हम तो यह सुनत ही जानो बियाह कइ लेहे दूनो जने। का हमरे नाती नातिन हो वाला रहा और यह हमार बेटवा भगाए दिस, पतोह हमार बियाह कइ लिहिस। एस बात ना बतावा बच्ची, हमार हार्ट अटैक पड़ जाए। हमार सोना जस पतोह दूसरे घरे के पतोह बने, हम मर जाब जिंदा। तू हमका दुलहिन से मिलवावा, अबे शादी ना किहे होइहैं वे। और जब दिनन के लड़का पेटे में रहा, तब के उनसे बियाह कइले? ऐसी झूठी खबर आए, तू हमका लइ चला। ए भैया, लइ जाओ दुलहिन का अल्ट्रासाउंड कराए लाओ। अब हम आइ गए ही घरे के लगे, हम देखब घर दुआर। अब जाओ, तनिक गए रहन खेते मटर तूरे का, सलोनिया का दई देहे तूर के, लइके सिकहुला भर के आवत ही। जब तक दुलहिन का अल्ट्रासाउंड कराए के लइके आउबे, तब तक हम मटर छोल के आलू काट के धई देबे, फिर निखाना खावा जाए, समझे कि ना? जा। ठीक है अम्मा, जाइत है, तोहरे आशा लखत रहन। अपना दुइ खुराक दवाई ले लेहा सर्दी खांसी के। ई के ही महतारी बिटिया खेतवा के मेड़वा के लगा रोवत की आवत रही, अब हमरे दुआरवा खड़ी हैं। तनी बोलाई थी, "ए बहिनी, के आयु?" अरे, ये तो हमरे अम्मा और नंद यही हमार दीदी। ए अम्मा, सासू अम्मा, रुका, ये दूनो जनी हमरे घर से आवत ही। का कहत यह दुलहिन? अच्छा, तहार बूढ़ा, तहार नंद यही। यह देखा अम्मा, भौजी यह बाटी। भौजी, ए भौजी, चलो घर का। केतना देर से हमहू अम्मा हेरत है, आज 4 दिन होइगा दूनो जनी हेरी थी। हियाँ कहाँ चली आओ, काहे घरा छोड़ चली आओ? अरे हाँ, हमार बच्चा, चला घर का। देखा, अब तक ये तोहार पतोह रही और तोहार भौजाई रही, अब ये होइ गई हमार पतोह। हम कइलहन अपने बेटवा का बियाह, जब घर से मार के निकारत गया, दिनन के लड़िका पेटे मा, तब ना जानत गया है, अब आए हैं आंसू बहावे। ई का कइ डारू बच्चा हमार, तू बतावा कि हम तुहका नाई मानत मोहात रहेने, हम तुहका घर से निकारेने, आय? हमसे यह तनी गलती होइ गया कि हम नैहरे चली गएन, आय? हमहिन परसिंध कइके लाए रहेन, गरीबे घरे के बिटिया रही, लेकिन हम अपने घर मा अपनी समझ मा उनका रानी बनाए के राखत रहेने। कौनो कमी किहे होई तू बतावा बच्चा, हैं? अतना जल्दबाजी मा तू दूसर बियाह काहे कइ लिहू? हमें सब कहानी बच्ची बताई दिहिस। उनके सहेली के भौजाई यही गाँव के आए, और तोका जितना मारे गरियाए हैं वह कुल कहानी बताई। अब एकरे इतना जाने के बाद तो हम तुहें ना कहबे कि हमरे घरे चला, लेकिन हाथ जोड़त ही, हमका माफ जरूर कइ द्या। अम्मा, हम मजबूर होइ गएन, हम घरे से निकरे पा हमार हाथ ऐंठ के हमरे पीठी पर लात लात मार के हमका घर से निकारे। कहे, तुहें का लागत है कि हम तुहका राखब? तोरे जैसे गरीब के बिटिया से हमरे लड़िका होइहें? हम तो कौनो बड़े लड़की से शादी ब्याह करब। हम यही मारा चली आएन कि जब हमार आल औलाद वह घर मा न जिए के पाए, तो हम वह घर मा रह के का करबे? हाँ अम्मा, हम उनके मारे से ना निकरे, लेकिन वह जब ही कह दें कि हम यह लड़िका का ना अपनाउब, चला एका मरवावा, खराब करा, तब हम निकरेन है मोर अम्मा, यह इतनी गलती है। आएन है, इनके दुआरे गिरन, बेहोश होइ गएन, तो अम्मा जी उठाए के पानी पियाई, खाब खवाई, हमका माने मुहाए लागी। फिर गाँव वाले तरह तरह के बात बनावे लागे कि पराई स्त्री का, पराई लड़की का घर मा राखे हैं। तो अम्मा जी दया खाए के हमरे बियाह कराए दी अपने बेटवा से, और वह अपने यह लड़का का अपन नामो दे का तैयार हैं। तो बतावा अम्मा, हम ई गरीब के झोपड़ी कि तोहार रंग महल, का अच्छी लागे? हम समझ गएन बच्चा हमार, एक औरत मजबूर होत है। एक औरत का ससुराल मा रखे के लिए सास ससुर के अच्छा होब ना मायने रखत, एक पति के अच्छा होब मायने रखत है। जब तोहार मर्दवे ना रखत है, तो हम के का कइ लेबे? का करे, बर्तन चौका करे खातिर राखब? बच्चा हो, जौन कुछ किहू, चला ठीक है, हाथ जोड़ के माफी मांगी थी। कितने दिन मा अगर हमरे तरफ से कौनो गलती भय हुए तो ओका माफ कइ दियो। हाँ भाभी, हमहू का अब एहसास होइ गा है अपने गलती के, हमहू का माफ कइ दू, जौन तोरे खाना पानी मा कमी काढ़े रही होई या आज तक बोले रही होई, और अब अपने नई जिंदगी के शुरुआत अच्छे से करा। हम चलत ही। अम्मा हो, माफी ना मांगा, ना दीदी तू माफी मांगा, तोहार सबके कौनो गलती नाई ना, हमरे करमवे के दोष है, जौन हम गरीब रहेन, हमार बाप लइ गए अमीरे खिया बियाह कइ दे, अपने बराबरी मा बियाह के होते तो शायद ई दिन ना देखे के पड़ते। लेकिन अम्मा जात तो वहाँ एक बात कही थी, मिले चली आवा करू, तुहका हम अपने महतारी जैसन मोहाई थी। अरे पगली, तै चिंता ना कर, हम जरूर अउबे। अरे कुछ ना तो अपने लड़कवा से मिले तो अउबे, आखिरकार हमार नाती रहे। चली थी, अब बर्दाश्त नाहीं होता है। चली थी, एक कुपंथी बेटवा के जाती आज हमार घर उजड़ गया। एह कहानी से भैया यह सीख मिलत है कि अपने बिटिया के रिश्ता हमेशा बराबरी मा करें। कबो गरीबे का बहुत बड़े घर मा बियाह अपने बिटिया के ना करे के चाही, या पतोह बहुत गरीबे घर के ना लावे चाही, या अपने बिटिया का अमीर होई के गरीबे घरे मा, रिश्ता बराबरी मा करे, नाही तो कौनो भी घटना घट सकत है, जैसे दखिनहा के साथे घटी। वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट, शेयर करब ना भूलें।